तोहरे सिलेंडरवा के छेदवा कैसा है? हट भौजी सारी। ए भैया, हमें यहाँ के मैनेजर से मिले का है। अच्छा, ई बताओ तीनों जनी, हम का देखात है तोहरे सब का हियाँ? अरे, हमें तो पुतला लागत है। भला पुतला कहूँ बोलात है? नाराज ना हुआ साहब, हमें सब सिलेंडर ले आई है, सिलेंडर। वही का यार पूछत है मैनेजर का। हमहिन मैनेजर होई हियाँ के, बतावा कौन काम बा? बताई मैनेजर, हमें सबका एक ठो सिलेंडर चाहिए, सिलेंडर भरा हुआ। हियाँ भरा सिलेंडर मिलबे करत है, खाली सिलेंडर ना मिलत है, खाली सिलेंडर कंपनी में चला जात है भरे के ताईं। अच्छा, तू सबही ई बताओ, कौने कंपनी का सिलेंडर आए तोहार? हे मोटका जीजी, अपने सब तो कंपनी ना जनबे ना करे, का बताई मैनेजर का? ये साहब मैनेजर साहब कि हमें सबका सिलेंडर के नाव गाँव ना पता, हमें सबका सिलेंडर दे दीन जाए। ठीक है, लाओ, पुरनका सिलेंडर लइके आओ तो नौका सिलेंडर लइके जा। अबही लेकिन वो खाली ना भा है, नचान है, खाली होए वाला है। जब खाली होई के तो ओका लेके उबे तो हमें नवा सिलेंडर दिया, हम ओके पैसा दी तुमका। यस कैसे ठीक आए? न कंपनी के नाव गाँव पता है और न सिलेंडर वो लाई है, तो कैसे फिर हम तुमका सिलेंडर वो दे दी? देखा जाए मैनेजर साहब, कोनो तरकीब निकाली जाए भाई। अब यहाँ आई है इतनी दूर हमारे सब साहब, तो सिलेंडरवा तो दे दिया। ठीक है, एक तरकीब है हमरे लगे, तोहे सबका अपने सिलेंडर के पहचान बतावे पड़े, तब तोहे सबका सिलेंडर मिल जाए आसानी से। हाँ, हाँ, बिल्कुल बताओ हमारे सब। अब पहचान तो बताओ बा, रंग रूप बताई दियो, वजनाई बताई दियो ओके। ई बताओ मोटका जीजी कि तोहरे सिलेंडरवा के छेदवा कैसा है? हट भौजी सारी। ये यार, नाच न जाने, आंगन टेढ़ा। कह दिए हम तो नाचे जानी थी, लेकिन अंगनवा टेढ़ बा। अब हम सिलेंडर के पहचान पूछत हई, तो ये सब हैजा भगवती करती हैं। हाँ, जैसे तू कहा था, भला कहूँ छेदे से सिलेंडर के पहचान हुआ था? बताओ, हम तो सोचन जीजी कि अब्बे ओके वजनाई पूछिए कि हमें कितना लिखा बा, हम टप से ऊपर बता दिए 15.2 केजी। और हम सोचन रंग बताइए, रंग पूछिए, जैसे घरेलू हुआ था तो लाल हुआ था, और जौन हुआ रहा था व्यावसायिक वाला वो नीला रहा था, तो लप से अब्बे हम लाल बता दिए। अब ये तो छेद पूछत है, छेद। हमका लागत मोटका जीजी, ई मैनेजर ना, ई कोनो सिसवारा है भाई, बहुत हरकत करत बा। देखा ललका जिज्जी, एकदम सही कहत हया तू। जैसे घरेलू सिलेंडर हुअत तो उ लाल हुअत है, और जौन व्यावसायिक सिलेंडर हुअत है उ नीला हुअत है। वही हिसाबे सब कंपनी के अलग अलग छेद हुअत है। कौनो सिलेंडर के गोल छेद हुअत है, कौनो सिलेंडर के लंबा छेद हुअत है। हैजा काटू नहीं के, लंबा छेद, गोल छेद, भला आज तक हमें सब एकर मतलबे ना समझत रहन, बस ऐसे सिलेंडर ले लेत रहन। अब की हमें सब सोचें कि लाल शहर आई है तो सिलेंडर अपने सब ले लीन जाए। तोहरे सबके जितना मर्जी उतना असंभाग बोल लिया, लेकिन हम मोटका जिज्जी जैसे बतावत है वैसे बा। या तो कंपनी के नाव बतावा कि कौन कंपनी के सिलेंडर आ, और या तो ओके पहचान बतावा कि गोल छेद आहे तरे कि ओमा लंबा छेद आहे। लागत है फोन कइके बुलावे पड़े कलुआ के बाबू का, उन्हीं से पता लागे कि कौन सिलेंडर आए। हेलो, कलुआ बाबू, हम बोलत हई। अरे हम बोलत हई हम। कितना दिन फोन आवत है दिन भरे में, पहचानबे ना करते अपने मेहरारू का आवाज। अरे मैनेजर साहब पूछत हैं कि सिलेंडरवा के छेदवा कैसा है, गोल है कि लंबा है? वही छेद के देख के तो सिलेंडर देंगे। आओ आओ कलुआ के बाबू, तुहिन का बुलावत रही मोटका जिज्जी? अरे भैया, तू तो जैसे चूसा आम आहा। ए मैनेजर साहब, जितना ताप तोरी देहिम बा ना, उतने ताप हमरी देहिम बा। हाँ, बताओ, छेद देख के सिलेंडर देबा तू कि गोल छेद है कि लंबा छेद है? अरे अम्मी जान, लंबा छेद वाला आटे, वह दे दिया इनका सबका। हाँ, बात खत्म करा। अरे भैया, तो वह तो हमहू कब से इनसे तीनों जनी से पूछत है कि बतावा, ओकरे तरह जौन पेंदियम छेदवा बना रहत है, वो लंबा है कि गोल? बताओ तो अब्बा दे दी। आखिर में इतना सिलेंडरवा सजाए है, तो यह का बेचब ना, तो कौन फायदा मिली हमका बताओ? हम कंपनी खोले है, एजेंसी खोले है, और ये सब सोचते हैं कि हम मुराही करत ही, और ऐसे मुराही करी तब तो पता लागे दिन भर हमार वैसन बीत जाए और हम एको सिलेंडरवा ना बेच पाई। बहुत मुराही भरी है तोहरे तीनों जनी के अंदर में। इतना दिन से खाना बनावत हो सिलेंडर पे, और सिलेंडर के नीचे पेंदी में देख ना पायो कि गोल छेद बना है कि लंबा छेद बना है। अच्छा जीजा, गुस्सा ना दीदी के ऊपर, और चला कांधे पर के सिलेंडर लाद लिया लंबा छेद वाला, और पैसा दे के और लेके चला घरे। हमरे सब सवारी बे करके बस अब्बे घरे पहुंचत है। वाह, नारी शक्ति जिंदाबाद। ये सब सवारी में बैठ के आवे, हम कांधे पे लाद के लेके आई। गजब है, पढ़ी लिखी लड़की, रोशनी घर की। दर्शकों, हमरे जीजा की बात का अन्यथा ना लिहा, हाँ, ये ऊपर से गन्ना है, लेकिन अंदर से रसे रस भरा है इनके देही में। तोहरे जीजा के देही में रसे रस भरा है और हमरे देही में बिसे बिख भरा है। चला भत्तर काटो घरे, अब्बे बताई तोहार।